एक बात सुने ने, हमसे खीस निकोर के ने, खिसिर खिसिर जिन बतलावा कर। आँख जिन देखाओ, डर लागत है। डर लागत है, नानी और मौका ले। इनका दहिजरू के नाती कहत है, एक चक्की गड़वाई दे, एक चक्की गड़वाई दे। लेकिन ई दहिजरा के नाती सुनत नाहीं ने। बतावा कहो, इतना इतना लड़के हमरे होइ गए हैं, अब हम चक्की पीसे लायक अही, जाँता चलावे लायक अही, लेकिन ई गरियउबो करत है। अब है ना पेलाई चपाई, ये दहिजरा के नाती आए, मुँहे के खाई ले, अगवाड़ी के हग दे। हाँ, ई तो ओकर सहूर बाटइ। पता नाहीं कहाँ चला गया है, दिन में घूमत है, चार ठे लवंडा लइ, कतौ ताश खेलत बा, कतौ जुआ खेलत बा, इहे कुल फाने बाटइ। चलत ही देखी कहाँ बाटे ना। जात ही देखी कहाँ है, अपना मरद बिलियात है। हे। का भौजी? अरे देवरू, अपने भैया के देखा कतौ? अरे भौजी, वो तो हाथ जेठू के दुआरे सोवत हैं। तोहरे खेते में बतावा, कुल साँड़ भैंसा चरे जात हैं। हो। ना छेकवाए रुकवाए दे तू बालू बोलू। बहुत चरत हैं। ए, जान ले भौजी, इतना चरत हैं कि खेतवा में देखत नाहीं बनत बे। ए, अब्बे इनका हम दहिजरू के नाती के सोवावत ही अब्बे। ए, यह देखा, यह है तो नींद मारे हैं, सोवत हैं। हाँ। ए, ए, उठ बे। अब है तो मार दे रहे। का उठावत हऊ? हाँ, खूब सोवत है। ये तो दिन निकल आए हो, बिलानू। दिन ना निकल आए। संझा, संझा होई वाला बे। संझा होई वाला बे। संझा होई वाला बे? तब, अबे तू कहा था दिन निकल आए। हाँ, आज रात में तो नींद ना आए। बतावा का हुआ है? का देता हूँ? बतावत ही। हाँ। तू तो नटाइल चाँप के सोवत है। हैं? खेतवा साँड़ भैंसा लील का कुल चरि आवत हैं। के तोका बताए सही? के बताए से? हैं? हमका वहाँ चफनू बताएन हैं। का बताए हैं? कहन का कहा थे तू, भौजी, तू आपन खेतवा देखा जाए कि नहीं, कुल साँड़ भैंसा कुल चर के एकदम खतम कर दे हैं। खतम कर दे हूँ, जा तू नहीं देखा, मैं सोवे दे हो तो। का भा? जाए कोई देखा साँड़ भैंसे। साँड़ अति होई गए साँड़ भैंसे, सारे पता न कहाँ से आइन गए हैं, इतना एकदम अति कह दे हैं सारे। का बताई हम? चांदपुरा में 20 ठी हैं। हैं? जाना? हैं? रायपुरा में है कम से कम 30-40 ठी। हैं? हाँ? हैं? वहाँ साँड़ है और रायपुरा में भैंसा चरत हैं। अच्छा। हाँ। मतलब जौनपुर में सब ज्यादा तोहरे नहीं है। हाँ। हाँ। और मंदहा में जौन है, लील का जौन है कि 50 ठी हैं। अरे होही जातुन तो ही है आगे। तीनों जगह खेती कुल एकदम नाश होइ जात बे। अच्छा। हाँ। हाँ। ठीक है। सोवा उठ के जा। सोवा ना देब। काहे के? जाए के चल के मारे ना, ओका देखा। का उम्मे देखे को हमें? चरत है, चराई दे। चरत है, चराई दे। और का? का चपबे? जौन भगवान चपवाई, वही चापब। एकर हैयत चापब तो का चाहे? तोहरे भरोसा हम खाता यही की? ए ना, अपने हमारे भरोसे ना खाते हैं, तू अपना खाई लेते हैं की? हट के चली जा, मैं सोवे देब। हट के चला, चली ना जा। हाँ। फालतू जिन बोला है। अरे भगवान हो। जात है कि ना खेते में? का करे जाब हुआँ? साँड़ भैंसे देखे खाली जाब? साँड़ हाँ, का फिर आ जाई हुआँ? साँड़ भैंसे जिन देखे जा। हाँ। जा साँड़ भैंसे देखा, ओकरे बाद लइल बालू, हाँ। लइ जा कुल खेते में छिड़क जावा। तू ही जा तुम छिड़क आवा। हाँ। जा तुम छिड़क आवा, तू ही, हम ना जाब। ना जाबे? नहीं। काहे के ना जाबे? ना जाब, जाबे। ना जाब। सुन ले पहले। हाँ। थोर के गोबर लइ लिहे। हाँ। चार छह बाल्टी। हाँ। गोबर, बालू। हाँ। एक खेते में नहीं गोबर छिड़क दिहे। हाँ। हाँ, एक में बालू छिड़क दिहे। दुनिया भर के सिस्टम हमें तू रहा समझे कि नहीं? जा तू छिड़क आवा, जब इतने तोहका ज्ञान हो जाए तो छिड़क दे। एक बात सुन ले। हाँ। हरदम न ऐठे वाली बात जिन बोला, ऐठे जिन हमका। जाबा छिड़काई? ना जाबो। छिड़क आओ, तू ही जा, जा। हम छिड़क आई? हाँ। हम छिड़के तो का पेलाओ, तो ओका का चपबे? अब है बने के धई देबे, खाई लेबे तू। हाँ? फालतू जिन बोलत, फालतू नहीं बोलत ही। फालतू बकवास ना है हमसे। तो चला तू बनवा, चला तू घर में बनवा, चूल्हा बर्तन कुल करा। हाँ। हम चाहत ही छिड़कब। छिड़कबू तू? हाँ। उठा, चला, चला, चूल्हा बर्तन करा, चला। हाथ जिन लगाओ, वहाँ जो देखत हो का कहे? बहुत संभाल के बोला, हम बहुत तोहार इज्जत बहुत जोगवत ही, अब जोगाउब न। इतना तो हमारे इज्जत, ये तो कहे। नहीं जोगाओ, नहीं, ये मार दो, नहीं, हमको ऐसे जिन मत कर, जानते हैं कि नहीं? अब वहाँ तो, अब वहाँ नहीं, ये गा हाथ उठाउब तो लतियाउब, इतना मार मारब न, तू चली जाऊ खेते में। अब ने दो चार बोटी काट लेब ने, अब है मनई होइ जाब। ये देखा रानी। जाना, अब हम दांते काट लेब तोरे। बता देते हैं। जाने, न मनबे तई, न जाबे रे, काहे न जाबे? काहे न जाबे? रदिया है जी। हाँ? रदिया है जी। चल, चल, चूल्हा बर्तन बनाओ, चल, चूल्हा में खाना बनाओ। बनाओ चूल्हा, हम जाते हैं, छेरका मेहरारू है करी, जितना छेरकत बने, उतना हम छेरकब। छेरक ले, काहे हाँ, जितना हमका छेरकत बने। तू लोग आज खाना बनाए कि नहीं, तू बनाई दे। एक ही घंटा में हम छिरिक के चली जाओ। एक ही घंटा जब छिरिक जी है ना? जब 1 घंटा में छिरिक के चली आबू, तो आज खानवा बनाई दे हो। खानवा का बनाई दे? तोका हम चपाओ लिया के बनाई के। ना बनाऊ, चपा। ना बनाऊ। नहीं, ना बनाऊ, कुल दुनो काम ना करब। दुनो ना करब। हम जाए खोए। और का? मानबे ना तई? नहीं, ना मानब। ए, मान जा तू ने। एक बात सुने ने, हमसे खीस निकोर के ने, खिसिर खिसिर जिन बतलावा कर। आँख जिन देखाओ, डर लागत है। डर लागत है, नानी और मौका ले। काहे का अखिया तू देखावा झुलियानु? अखिया देखाई थे। डर लागत हमरे बहुत। डर लागत है, खिसिर खिसिर हमसे का करत है? जाए तो छिरिक दे। हाँ, जा छिरिक है ना। मान जा तू ना। ना मानब। अब है चला जा। अब है, ओहो, बहुत, अभी तो हम तो पढ़े हैं तो हर चीज की कहानी। अब है, 4 दिन बीत गया है। न मानबू? ना, यह कहा जाता है कि नहीं आता है अब? तब पनीर बनाई दो संझा खाना में। पनीर, पनीर? हाँ। हाँ, ठीक, पनीर बनाई देब। बनाई देब? हाँ, पनीर बनाई देब। लेकिन आँख तो जिन दिखावा करे। आँख नहीं दिखाओ। हाँ, हाँ। जा। आँख जिन दिखावा करे। हे, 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 का करता हो? अखिया जिन दिखावा करे। जिन खींच के रखा रहे हरदम। जाई के भाई? हाँ, जा। कहाँ बा उ तसलवा? जा, हम चलता है, हम चलता है दूध सराई के, फार के, पनीर चलता है बनवाई, तू जा छिरिक के आवा।